कर। ऐसे चलत ना, जैसे लगता 9 महीना के इनके होए वाला बा। क्यों रे? अरे, पंचायत करावे। अरे नहीं, हम कहते हमारी बड़ी संग मुँह लाल हो जाए। ये देखा, नया चिपनिया मुँह दे, बने देखा तू। हाँ। भला अलगौजी। ये मोबाइल लगा तुम। ओ, ए छोटका, ए छोटका। दी मुड़ी मोबाइल दे दे, खाई खा। ये खा जमाई दी है। ए छोटका। देखा तनी, ये हमरा जैसे लागत घोड़ा बेच के सूती बात है क्या? बटोरे बटारे के कुल काम पर बतावा, अकेले हम थक जाए तो कुल करी। ए छोटकी, ए। ए भगवान, चली आओ, पीठवा से एक लात भाई दूँ। तो का करे, हमके जगह में जाना लू ना कि हम के, जे जगह वाला उ लात घुसा भूसा बकावेला। तीन लात भाई चुकू, तू जाए हाथों तू पानी। सोवे देबे कि ना? हटा, हमने सोवे। पहले तई हम के मार दे तू। तो नौकर लागत ही का हम? हम ना मार धरू। का हम नौकर है? तो क्या हम नौकर लागत ही का? तो ही कहू ना। हम जाके खेते, झाड़ू और कुल मार लाऊ, अब बर्तन जरूर धोई लाऊ। बर्तन धोई लाऊ। हाँ, दिन भर सूते सूते उबियाबो ना करतू। आज अपनी छिहा में बैठ जाइए, एक न एक काम करिए। तो में ही मेहरारू ना हमके एकदम नरक फैलाए बा हमका। कुछ ना करब, एको काम कर। अब हम एक में रहना ना चाहते हैं। हाँ। हमार जेठानी रोज पहुँची में ई कर, ऊ कर, हमेशा सारे खेल रही हैं। एकदम जैसे नौकरानी आ गई, एकदम झौसाई के एकदम हम करिया हो जाते हैं। झाड़ू पोछा करब नाही, माजब बर्तनवा, दहेज देके किनले हई तोहरा के सजनवा, दहेज देके किनले हई तोहरा के सजनवा, दहेज देके किनले हई। अरे, ई बताओ। है? हाँ, हाँ, बोला। भौजी कहीं झाड़ू पोछा कई दे, कुछ नहीं कैलू तू, हाँ? बस खाली रील बनावत हऊ। हे देखा, ढेर बोला मत करा। तोहार भौजी जैसे हमेशा एक एक काम पर करत है ना, वैसे तोहू हर बार करत है। इतना गुमान जिन तेरा, ठीक है? बुलेट के पैसा आधा हम दे रहे हैं। धीरे से बोला नहीं हो। धीरे से का बोली? जवन लहंगवा पहिन निकली रहू ना, वो हम ही दे रहे हैं। आई ब्यूटी पार्लर वाली जवन आए नहीं, वो हम ही दे रहे हैं, ठीक है? देखा, धीरे धीरे बोला, बगलिया वाली सुनी तो का कहिहैं? का कहिहैं, लेकिन का कहा? अच्छा, ये देखा, सुना, हमसे काम उम ना होई, तो अपने भौजी का वो काम करा करे। काहे से हमसे काम एक ही होबन करिए, हमारा दिमाग खराब हो जाता है भौजी की बात सुन सुन के। अगर हमारे सास वाला होती ना, एको काम ना करवाई थी। हम तो ये कहा थे कि भैया वहाँ देखा कुछ ना करते हैं, ठीक है? जवन तनी मनी करी था, हम ही करी था, तू कर। सही कहते। एक बात बताई, कुछ ऐसन कह देही ना कि हमने दोनों जने ना अलगा जाए। अलगा जाए। आराम से खाए। उनका चार ठे लड़की लेगन गदेली गदेलन का। खियावे। एक खियावे, तू कमा के खियावा, हम काहे के साफ सफाई के खियाई, बनाई के। देखी हरदम सीना खड़त रहा, खड़त खड़त घबराई हो एकदम तू। देख ला, झुरा चली जात है। और जौन कही तनकी सुन लेवा करा, अड़ोसी पड़ोसी सुने ना। आज सोचे थे ना कुछ ऐसन करी ना, तोहार भौजी वैसे ही अलगा जाए हमसे। लगावा दिमाग, लेकिन हमारा नाम नहीं आवा चाहिए। नाही, तोहार नाम ना आई। एकदम तू साफ ना आई ना? ना, बच जा, बचा दे तोके हो। तोहार नाम ही ना आवे दे बस। अलगवा तो ठीक है रही। वैसे तू जा काम ही पे, यही से तोहार नाम ना आई। हम धीरे से काम बनाए दे। जाई? हाँ, जा तू। बस ठीक है, हाँ? जा। ख्याल रखिए आपन। ठीक। बाय। अब मैं तो गए कामे पे, अब जैसे अपन दिमाग लगा के ना, जेठान के ना, अलग जी कहीं के मानब। दिमाग खराब करके रख दिले, एक एक काम है, सारे सारे सारे। माई रे, बापा रे बापा, चार झाड़ घास काटे में माथा गरम होइ गया। चली देखी जौन है वो घर बटोरे बटारे हैं कि ना बटोरे हैं। ई माई हमारे को कमोत ना करती, सारा काम तो हम ही करे को, दूध बोरू गए हैं। चली देखी त। आज मोरी माई चार गोद घास काटे में हालत खराब होइ गया। ए छोटकी। अरे मोरी माई। का तू चाहत हई? नहीं, तू का चाहत हई? जब हम सोवत हई, तब आज हमका जगावत हई। तब का चाहत हई? बड़ी हई तो बड़ी बन के रहा कर। एकर मतलब जब जगावे आए तब तू दुई लात भाई जब रखा दुई लात का चार लात धरा कर, समझू? तोड़ दे करिया तोहार। तोड़ तो देहे हो करिया। एक काम करा, अब सफरी ना, अब अलगौजी हुए। अरे, इहे ते हम चाहत हई कि अलगौजी हो जा। तोहार चार ठे लड़कन के ना हम जिम्मेदारी ना समझी। तू हमरे लड़के काऊ देखबई करत हो। मेहर भतार जब देखा तब मोबाइल में रील्स बनावत हू, जो वीडियो बनाऊ। अरे तू का जरैलू, जो हमने दोनों परानी रील्स बनाइले तो जरैलू? का करे हम देख के जरी? तू बनावा, तोहे के मना करे बा? सहुरवा ही नहीं बा। एकर मतलब है, बड़ी है तो बड़ी की इज्जत ना हो। कुछ ना इज्जत हो, सुना, हम तोरे साथ रहना ना चाहते। हम ना रहे चाहते, तू आपन दे। आज अलगा दा, हमार हक हिस्सा दे दा, हमार जितना कुल हाव, इस्तरा बिस्तरा, खटिया मटिया कुल अलगा दा। तो अपने भतारी के बोलावा जौन है, जौन काम में बन बोलावा जौन है, वही ऐसा गई। हाँ, बोलावा। हाँ, करा। सपरी नहीं अब। और वहरत कह दू, और ना लिया यही है। हेलो। मुखिया के। जल्दी आवा, काम बन गया। जल्दी आवा, जल्दी। हाँ, जल्दी आवा, काम आवत ही, आवत ही, आवत ही। हमार भौजी मान गए हैं, भौजी करे बजे। बस आ गया। हाँ, हो, जल्दी आवा, तो भौजी हमको बड़ी मारत है। जब मारत हो ना, जब देखो तो बुद्धि से सब तुम जगावत हो, तो हमका सोवे ना देबू। एका देखा मेहर भतारी के अलगौझी के उठौवे चलत रहा है। जा, जौन तोहरे होई ना, सपरे ओके बुला लिया, हमरो अनावा से मुखिया के लिया। चला ठीक बाटे। हाँ, अलगौझी होई के रही। जितना हमरे नैहरे सामान चोरा चोरा रख लो, कुल निकाल दूंगा। चोटिनियो बनाई देत हो का तू हमें? हाँ, हमरे सास ना रही ने, जितना सामान ने कुल बता दे, अपने बिटिया बेटवा बियाह करे बदे। बिहान के हमरे लड़का बच्चा हुई, हम का देब अपने बिटिया बेटवन के? काम चोटी नहीं क्या? हम हंडा पर कुछ चुराए हो, यंग दे दूं मार के। अच्छा, बोला लिया बस। जवन हमार से कमनिया चोरा घरे हो, घर में भरे हो तब ना। निकाल ले, तू निकाल ला। निकाल ला। हाँ। आई है यहाँ। जल्दी करा, हमसे रहना जात बा। उल्टा फलटा है, ऐसे मार के देख लगी चोखा पाई गई। अच्छा, रुक लो। इधर है, ये गुना तो हक खमा चीजें बाबा। चुप करके जा, बुला लिया। जा, पहले चिल्लाओ जी। हाँ, चिल्लाई ना। काली का लवंडी आई है, बादे ही आई है। सारा काम हम कर, चार बोझ घास हम काट लिया है। गाय दूध पानी ओके हम पानी कोर करी। दिन भर पसरी पसरी जो ना सूते सूते मेहर बता दिमाग खराब कर दिए हैं। न कबो बने खियावे बिना, न कुछ करे बिना। गाय दे का? ए, सुतस का रे? ए? का हो? अरे, तनी गाना गाई, सुन ले। कौन सा गाना रे? सुन तब। राई राई जोड़ के, पाई पाई जोड़ के, एक दिन सुगनवा उड़ जइहैं पिंजरवा से। का रे, सुतत है का रे? गाना गाए तो सुने। सुने। बस, बस, रखा, हम पहुँचे थे। राम राम मुखिया। अरे खुश रहा बचवा, का हो, कैसन ये आवत हउआ? बड़ी आफत में पड़ा है राजू। का भयल हो? चला, मैं घर में बंटवारा करे, उठा। चला, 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 चली। अरे यार, आराम से चल ना। ये तो चल ले। चल, चल। ठीक है। ये हमार चौकीदार हो। चल। चल, चल भैया, चल, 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 चल। चला, चल, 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 झगड़ा हम हल करवाई दे। मुखिया? हाँ? ई देखो, अरे का बोला? अरे, ऊपर कहीं फोड़ा हुई, बोल ना पावत बा। क्यों रे? हम गाना गावत है, ऐसे कैसे सुतत है? अरे, ओड़ा फोड़ा का बहुत ढेर रहा था ई। चला, चला। क्या हो गया? चला, चला, ए, चला। ए, ए, मुखिया जी, एक चीज बताई तुम्हें हम। बोला। तू हमारे ओर से ढेर करा, समझा? बोला ना यार। तू मेरे से बोलबा ना? पूरा मुंह लगा दे, कान दे। चला, चला, चल, चला। यार, चलता ना मल्ली। का करे रे? आए। कौन है भैया? हमरे घर आज पंचायत है, छोटी देरनी चलता जो ना, गौवा में गए रहे, कुल मेहररुअन हरामजादी बोला, कौनो रनिवा नाई, नाई। नाई? नहीं, अब तो वही निक देवा है, सही चलता, फरिवाई देता। फरिवाई दे? हाँ। यार, बजारे, तो रहे दी का? अरे, काहे रे भाई, बाद में जाए, सही फरिवाई दी का। चला, अच्छा, चला। चला, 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 चला। चला, चल ले, बजारे बाद में जाए, चला। चला। आओ मुखिया, आओ। ये घर है? आओ। अच्छा, अरे उठा मुखिया, उठा। बैठ, बैठ भैया। का भाव, साफ साफ बतावत जा। तू ए, मालकिन, तू बता। तू एन्ने झूठा लिया का आवत राजू? बैठ जाओ, बैठ जाओ। बैठ जा। चला, अब तोहन लोग साफ साफ बतावा का भाव, कैसे रहे चाहत है, कैसे ना रहे चाहत है। अरे मुखिया जी, दिनों रात ही हमका डाहत रहा, दिनों रात ही काम हूँ, काम हम इनके साथ ना दिन रात कुछ साफ करत हम। एकर मुखिया जी, एकर लाज लागत तो कपारे चढ़ के बैठे। ए, धीरे धीरे बोल। काची लफाई है? धीरे धीरे बोल। नहीं। मेहरारू हो, मेहरारू नहीं बोला, तूने तारीफ करे बोला, हम सुनी, तब ना कुछ कहा। ए मुखिया, हमरा सुन ला पहले। हाँ, बोला। हमरे मलकिन से नहीं कुल काम करवावा थी, कुछ ना करती, न खेते में लड़े, न बाहरे लड़े, कत्ता ना करती। सुना ए मुखिया, तो खरीद लेगा, अपने मेहनत का कर ना तो कपार चढ़ बैठी, देखा। चुप कर, रहू, पढ़ी लिखी बारी बार बोला, का चिल्ला थे, एकदम दिमाग खराब कर दे हैं हम। देख, पैसा गिन लेगा का तो? चल, कुल बात सुन, लेकिन बंटवारा करा। का दोनों चाहत हो? हे मुखिया जी, हम इनके अलगे रहल चाहते, इनके लड़कन बच्चन के हम ना गाँड़ धोवाई, ना खाना खिलाई, ना बर्तन धोवाई। अरे हे मुखिया जी, तू तो आलू इतना हाथ काटते, आई गई कई दिशा में डोलत हिलत। अरे बड़ा बड़ा झूला। का झूला था? फोड़ा। का दे लड़का ऑपरेशन करवाई ले। पहुँच गए, करवाए ना तब से ही पहुँच गए, अंकल चला खा गए। अरे एकरे यही भाव। ए मुखिया जी। बोला। ढेर बोली बोला ना निकला के ना है, बंटवारा करा दे। चल फिर खदिया लियावा, मसिया लियावा, बर्तन लियावा, कुल बंटवारा कर। अबे लेके आवा। बांट ले, बांट दे है। फाइनल हो गया। कुर्सी बंटवारा करा। कुर्सी पर हमें नहीं लेके मिलेला। चलो बाबा का खिलाई ला दूंगा। नहीं, ससुरारी हमें कम दे। हाँ? अरे यार, ऐसे ये देखा मुखिया जी। अरे, मुखिया जी, अरे, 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 उठाओ, उठाओ, उठाओ। अरे, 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 छोड़ दे सारे। अरे, अब ना है पंचायत, चल तो होने का। पंचायत करे यार, ज्यादा ये बजिया कहीं तू मार खबा। एकदम पचा, एकदम पानी का साथ करे। ए, छोड़, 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 छोड़। काहे तोनी मारो थे हम? अरे, लकवा मार दे, राजू। खड़ा हो। जा, हो लेके आवा, बर्तन। घर में रखा बर्तन। अरे, हम तोहर नौकर है। का हम तोहर नौकर है? तू मार के जा लेके आवा, जा ना। हाँ, जा लेके आवा। भाई, वो पत्ता है, बुढ़ऊ। बतावा, मुखिया है, तहाई कैसन बहिर नियत लेके आवा, चेला। झुलाए हम जब पाकत करवाए चालू होता है। छोड़ा दा हमार बर्तन। एक बार ये, धर, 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 तूने हजार खा जो। धर। यार, अब ई ले पकड़। तोरे ना ये सारा। हाँ। ई ले। ई ले। ई देख है। रुक, रुक, बता दे, रुक। अरे, मार, मार। ऐसे नहीं है, ये। हे भगवान, अच्छा। हट ना। ए भैया। यही छिपनिया से मारो ना, मुँह चिट्टी हो जाए। भाई, ये तो बहुत मारो, चिट्टी हो जाए। ए, ए, चल, भाग, चल, भाग। मुखिया है क्या? टर्राएगी ना, टर्राएगी ना, ये लो बंटवारा था। मुखिया ले जाए रहो, मुखिया ले जाए रहो। चल, भाग, चल। वोट देवे का रहो ना, वोट देवे। थोड़ा तो है वो सर, चल। अरे, मारे कहीं टूट गए। आओ। अरे, बाप रे बाप। ए, काका भाले तो अपने मुखिया को देखा भागे। एने होके मारा। एने आले, बिगड़ो हमरे, अलुआ बंटवारा करावे कि सुते अलुआ। कोड़ा झुलाए है आगे पीछे, तो जवा लेना तो अपने भौजी। अरे हे। अरे हे। हवादार मुखिया निपुर गया। बंटवारा हमने खुद करके का है। देखे आ रहा, सुते आ रहा। ठीक है तू? ए, अरे हे मुखिया बाबू। इनका बुढ़ऊ दादा। हे। ऐसा चला था ना, जैसे लग रहा 9 महीना के इनके होए वाला बा। क्यों रे? अरे पंचायत करावे। अरे नहीं, हम कहे मारी के बड़ी संता मुँह लाल हो जाए। ये देखा नया चिपनिया मुँह दे, बने देखा तू। हाँ। भला अलगौजी। मोबाइल लगा तो